हाँ, तो अच्छा, आप सब बतावा जाई कि 200-200 रुपया वाला साड़ी आप सबका देखाई कि 1000-1000 वाला? वहरिया देखा जाए भैया आप ही, वह हमरे दोनों नंदी बैठी हैं और वह हमार सासु है बैठी हैं, तो वही बतइहैं ई कि कितने का साड़ी देवइहैं। आई गई लाइन पर भौजी लोग। अम्मा हो, यन्हे सब जनी कही आई, वह 100-150 वाला साड़ी देवाई दियो। 1000-1200 के कढ़ाई के और भारी साड़ी न देवाओ। यन्हे सबका पहिर के चौका बर्तन तो करे के बा, कहूँ बहिरे थोड़ो जाए के बा। देखत हियो दीदी, किस अपने माई का सिखाए जात ही इनके सब जनी। आज चाहे जितना इनके सब जनी बरबराई दो, चिल्लाए दो, आज हमरे सासू अम्मा कही आई, हमरे सबका तो साड़ी देवाइन के रहे के परे। काहे से हमरे सबके मर्दन के आर्डर आए बा बम्बई से कि अम्मा हो, हमरे सबके मेहरारून का बढ़िया बढ़िया साड़ी देवाए दो। तो माँ जी, आप बताइए, कैसी साड़ी मैं आपकी बहुओं को दिखाऊं? अरे किस साड़ी भैया, जौन वह 100-150 वाली सड़िया है, वह इन्हें सबका दिखाई दियो। तो तोहरे सबका लिए है? भैया, पहले हमरे भौजइयन कहिया 100-100, 150 वाली सड़िया दिखाई दियो और ज्यादा भारी न दिखायो, फिर हमरे सब बाद में देखब। अम्मा, हमरे दुकान पर तो बहुत बढ़िया बढ़िया साड़ी है, 100-100, 150-150 के भी साड़ी है, 500 के भी साड़ी है और 3-4 हजार के भी साड़ी है। लेकिन आजकल के जमाना में हियाँ के 100-150 के साड़ी पहिरत है अम्मा? अरे जौन साड़ी तू बोलो, उ साड़ी तोरे पतोहियन का दिखाई, और 100-100 रुपया के, 150-150 के साड़ी तो सब मांगे वाली आवत ही, उन्हें सबका दे दिया थे सब। ए दुकान वाले भैया, जितना भर हम कही बस उतने भर करो, वसे ज्यादा अपन दिमाग ना चलाओ। खरीदे क हम्मे बाय, लिए क हमरे पतोहन का बाय, तो जौन हम कही बस उहे दिखाओ, उहे 100-150 वाली साड़ी दिखाई दियो। यही नाता हम अपने मन से कहे रहन कि जब बम्बई से आयो ई, तो बढ़िया बढ़िया साड़ी हम्मे खातिर खरीद लायो, और अगर ना खरीद के लेके आयो, तो चलो हम्मे ई हुआं लखनऊ से बढ़िया बढ़िया साड़ी घुमाई के और अमीनाबाद से खरीद लायो। लेकिन वह मानी नहीं है, ये बूढ़ा के लगे पैसा लगाए दीन है। अब ये बूढ़ा टूढ़ा ई ना, वह 100-150 के साड़ी खरीदी है, लेकिन हम एका लिए भर नहीं। भैया हो, 100-150 वाला साड़ी हमें ना देखायो, हमें 3-4 हजार वाला साड़ी देखायो। और कौनो वैसे नहीं ले आए हैं कि बूढ़ा हमें फ्री में खरीदवाए आए हैं। हमरे सबके मर्द वैसे पैसा लगाए बा, वैसे फोन कइके कहे बा कि अम्मा हो, इतना पैसा लगा दी थी, हमरे सबके मेहरारून का बढ़िया बढ़िया साड़ी खरीदवाए दी हो, तब हम ले आए हैं। वैसे नहीं ले आए हैं, बढ़िया बढ़िया साड़ी हमें देखाओ। मोटका हो, तहार मर्द पैसा लगाए बाटे तो खाली सड़िए खरीदी थोड़ो लगाए बाटे। अरे जौन घर में बैठ के खाती है, उ बढ़िया पिक्चर देखत हू, उ कुल सब कहाँ से आवत है? और तू ही थोड़ो बाटू, और तो घर में परिवार बा, खाना खर्चा, दर दवाई लागत है, और हमरे बिटिया बाटी, और खर्चा बर्चा देखे है कि नहीं? बस खाली तहार सड़िए खरीदवा दी। चुपाई मार के उहे भैया देखाओ 100-150 वाली, और ये से आगे देखाओ भर ना। अरे बहन जी, माता जी, तोहरे सब जनी बैठ के आराम से फैसला कर लियो कि कितने वाला हम देखाई और कितने वाला इनके सब लिए हैं। तो जवन कहो वतरे हम देखाई, एकरे खातिर तोहरे सब जनी झगड़ा ना करो। भैया हो, कौनो एम्हा फैसला करे के जरूरत नाई है। हमार अम्मा घर के मलकिन है और जब हमार अम्मा कह दी 100-150 वाला देखाई दियो, तो वतरे के अब तू देखाई दियो। अरे ये फुलगेना, बहुत बोलियो, अब चुपाई मारे रहो, नाई तो पकड़ के झोंटवा तहार ही दिया पटकी। 10 साल हम्मे आए होई गए, और तब से इहे सूती धोती 100-100 रुपए के हमरे तीनों जनी बूढ़ा दे दी है, लपेटे रहत रहन। लेकिन अब हमरे सबके मर्द पैसा लगाए है और बढ़िया बढ़िया साड़ी खरीदवाओ। और हे बूढ़ा टूढ़ा, हमरे सबके दाई तो घर के खर्चा बा, कपड़ा खरीदे खरती, अपने दोनों बिटियों के यहाँ यही राखे हो, ससुररिया नाई पठौते हो, उन्हें सबके कहाँ खाना खर्चा चलत है? अपने घरे काहे नहीं पठे देतू? जाए जाए सब अपने मर्दे कमाही खाए, हमरे सबके मर्दे के कमाही बैठ बैठ खाती, हमरे सबके के हुकुम चलावती। चुपाई मारे रहो। और भैया हमरे सबका 5-6 हजार वाली साड़ी देखाओ और 100-100, 150-150 वाली हमरे दोनों नंदियन का दे दियो। तो हाँ भैया, 100-150 वाली साड़ी हमरे सब नहीं लेब, उन्हीं हमरे दोनों नंदियन का दियो, हमरे सबका वह 4-5 हजार वाली देखाओ। देख लियो अम्मा, देखियो, तोहरे वही तीनों पतोहियन का चलत है, तोहार तनिको नहीं चलत। वही झूठा ही दिवाली में जाके अपन मूड़ पटको। अरे जब 5-6 हजार का साड़ी उन्हें सबका देवा देबू, तो हमरे सबका का देबू? और हमरे सबका खाना खर्चा कैसे चले? तो अच्छा ठीक है, अब तोरे सबका हम 5-6 हजार वाली साड़ी देखाई थे। भैया, उन्हें सबका उहे 125 वाली देखायो और 5-6 हजार वाली तो देखायो भर ना। अच्छा बताओ बहन जी, तोहरे सबके सुनी कि यार इनके सबके सुनी? तोहरे सबके सुन के तो हम एकदम से पगलाई गए हन। अगर तोहरे सबके ऐसे ही तीन चार कस्टमर हमरे दुकानी पर आ जाई तो हमार पूरा दिन भी खराब चला जाए और हम एकदम से पगलाई जाई। अब दुकानी वाले हम तुसे जतरा कहन है वतने भर करो और नहीं हम उठ के दूसरे दुकानी जाइत है। हम जतरे वाला बोलेन भैया, बस हमें वतरे वाला देखाओ। तोहरे सबके बाती से तो हम एकदम परेशान होइ गए हन। अब हम 100-150 वाला निकाल देत बाय और 5-6 हजार वाला निकाल देत बाय। जौन जौन तोहरे सबका मन का है और तोहरे सब तौन तौन लियो जाओ, काहे से हम एकदम परेशान होइ गए हन और तोहरे सबसे हम छुटकारा पावा चाहत हन। लियो, अब हम साड़ी निकाल दिहन, 100-150 वाला निकाल दे हन और 5-6 हजार वाला निकाल दे हन, और जौन तोहरे सबका मन का है अब तौन ले लिए। दीदी हो, हम्मे तो उहे नीलकई सड़िया बहुत नीक लागत बाटे। कहूँ शादी बियाह में हियाँ जाई तो पहिने भी तो हमरे बहुत अच्छा लागे, काहे से हम गोरहरी बाटेन तो उ कलर हम पर बहुत जमे दीदी। हे दीदी, हम तो वह मेहरून कलर वाला लेब, काहे से हमरे कलुआ क पापा कहियाँ ना मेहरून कलर के बहुत पसंद बाय। और जब ई सड़िया हम पहिर के निकरबी ना, तो हमरे कलुआ क पापा देखिहैं तो बहुत खुश होइ जइहैं। हम तो झिनका उहे गुलबिया लेब, काहे से ना एकदम सुंदर के गोल मटोल टमाटर जैसे हमार गाल बा, वैसे हम खूब सुंदर के हन, तो हम पर उहे गुलबकिन जमे। देखत हो भैया बहिनी लोग, अगर ऐसे दुकानी पे ये तीन चार कस्टमर आए जाए जो, तो जान जाओ कि दुकान वाला पक्का है पागल हुई जाए। और भैया बाबू लोग, अगर ये हमारी वीडियो आप सबका पसंद आए हुए जो, तो आपन चैनल अपना कार्टून लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।